धोए लेहे है ना मामा? अरे हम ही कहत रहेन, अमचिरनिया कहीं अता पता है तोहरे कि लइके बैठिन गउ अचार बनावे। तोहरे सबे जब साफ सफाई करत हू, मारत हू घर का एक एक सामान फेंकी दियत हू उठाई के। समझन में ना आए तो सफाई करत हू या घर साफ करत जात हू। हम देवाली से रटे ही कि अमचिरनी हमार नाई मिलत ही, नाई मिलत ही, पता ना कोही का मंगनी दई दिहू कि घरे में कहूँ गाड़े अहा, धरे अहा, हम नाई समझित। तोरे दुई जनी, तीन जनी से हम यस परेशान भएन। ना हमरे घर गृहस्थी की एक एक सामान यस धरे रहत रहन, निक निक सुंदर सुंदर, साफ सफाई से। कोई मांगे ऐसे आँख मूंद के उठाए के दई दियत रहन, लेकिन अब तो हेरे के बादो नाई मिलते। ना तो गोझिया गोठनी मिली, ना अमचिरनी मिली, कुछ ना। ए अम्मा, तुहे करे के रहत है जौन तू सब चीजिया में बाझी रहत हू, हमरे ना समझ में आवत। गोझिया के गोठनिया पुरनकी नाय मिली तो का गोझिया हमरे बनी नाय ना बनी? ऐसे अमचिरनियो तू का ना जरूरत है, तुहे आम चीरे के है, चीरे के हम्मे है, हम सब आपन धरे ही ले हुए। रही बात ऐसे तू अंधियारे में निकाल के दई देत रहू सामान, ये अच्छे से रखत रहू। तुमको हम अच्छे से बताए देई कि तोहरे के सामान कोई नाई रखत रहा। हम सब एक एक सामान जौन जरूरी हो तो ओका आगे रखी, जौन पीछे जरूरी ना हो तो ओका क्वाठा पे ले जाके पीछे रखी थी, तब नाई मिलते। और तोहार रहा कुल एक्के भीतर में गांजे रहती रहू, तो जात रहू वही ढेरा में से निकाल के लाए के पकड़ाई दियती रहू, कुरे रहती रहू। हम सब बढ़िया बोरिया में कई के साफ कई के धोई के सुखवाई के तब धरी थे। कौनो खराबी से ना धरे, अमचिरनिया धरी है, कोई का मंगनी ना दिए नहीं। बिना जाने न बक्के लागा करा। करें या ना करें, गलवा त बजावत ही। अब ई नाई बतावत यहाँ कि केतने आमे के बनाए ले, केतने के ना बनाई। ई तो निकवा तसलम छाँट के धरे ही। जौन हाथे से तूरा रहा, ई आँधी मा कै आए गिरा है फुटहरिया, या कै खटाई छोली जाए, के कै कुछ अचार बने, कुछ खटाई छोली जाए, ई बतावा। करतिउ नाय माई लोग, सारी जिंदगी हमहिन करबे। करे या ना करे, गलवा बजाए, बोलबो ना करी, मुँह सी लेई। ए बड़की जीजी, ए, हटाए दे, हटाए दे। का केहू आवत है रे? हाँ, वह समझा, जल्दी हटावा। के आए, वह चटकिलिया हुए, ओकरे चैन ना रहत। जैसे देखत हमरे सबका बगिया बीरो से लौटत, कौनो न कौनो बहाने एक चक्कर काट ही दे। अब जान ला हमार आम बेकार है भा। एकरे आए के बाद समझ ला जवन नजर टोना पड़ के जात है कि पूछा ना। अब इतना जल्दी तो भागियो न मिले, थोर नाई है अमवा। अचार बनइबे यहाँ जानो है? कहा बड़की जीजी, आए ललका? हाँ, सोचत रहन है, आँधी बउखम गिरा रहा, और थोरे हाथे से तोड़वाए रहन कल्लुआ से निचवा निचवा के। सोचत रहन बनवाए ली, अतना बड़ा पलवार है, कुछ चटकार का नाई रहत है, तनी अचार खटाई रहत, वही सहारे लड़के दाल भात खाए लेत हैं। और का, अब अमवा फरा है तो बनवे के परबे करे अचार खटाई। अरे तू तो बनई लेहे होबू, काहे से कुल काम में फर्स्ट रहत हू ना। अरे ना ललका जीजी, हम कहाँ बनाए पाए, हमरे अमवा नाई फरा है, हमार दूनो पेड़वे तीनों नाई फरे, न सझिए वाला फरा, न कलमीवे फरा, कवन अचार बनाए ली। एक ठो मिठउआ फरा है दुअरवा, तो मैं एक आध किलो आम है, 2 किलो, ज्यादा नाई न लल्ला पत्ता फरा है, लेकिन ना वाय आमे क खटाई बने सकी, ना अचार है मीठ मीठ होत है, और ना दालिन में डार सकी, ना चटरिन बने सकी। वो के केवल पक्का खाए सकत है बस। नहीं, हम सोचेन हर कमवा में फर्स्ट रहत हू तो यहू में फर्स्ट रही होबू। पूरे गाँव में बखान चलत है तोहार कि केहू के कुछ होए न होए, चटकिलिया सबसे पहिले चिप्स पापड़ बनैले, चटकिलिया सबसे पहिले हर काम कइ लेत है, तो हम सोचेन यहौ कइ लेहे होए। ए बहिनी, कइ लेबै करित, लेकिन जब चीजिए समनवा नाई है तो का कइ डारी? अतना रुपयो नाई है कि बाजार से खरीद लाई। मंगनी कोई नाई देते। गाँव भर के आम फरा है, लेकिन का मजाल है कि 1-2 किलो, 4 किलो आम हमहू के दइ दे, अपने लड़कन भर के हम अचार खटाई डारि ली। अब काल त सुकलाइन खिया कहे कि 5 किलो आम हमहू के दइ देतू काकी, तब बनाए लेइत अचरवा, साल भर के चीज या। कही त बाजार के भाव पता कइ ले, ओसे 2 रुपया सहत दइ दिहू। पैसा देबू बहिनी तब्बे देबे, कौनो चीज फ्री के नाई अउते। लेकिन हमरे सबका त दइ देत ही, अबकी हमरे फरा है, पिछले सीजनवा हमरे नाई फरा रहा त एक बोरिया तूर के पठाए रही, कही खटाई और अचार छोड़ लियो। इतना बड़ा पलवार है, कथा से साल भर चटकार लगावत जावे। ए अम्मा, कैसे ना देइहें हमरे सबका? बात नाय है, हमरे सबके तो कुछ भी हुआ तवन देइत है। कटहर हुआ त कटहर देई, आलू ज्यादा हो जात आलू, उनके नाई बोए रह, जौन वे नाई बोए रहती चीज, या जवन कुछ सीजन का रहत है, बड़हर, कटहर, धनिया, लहसुन, जवन रहत है, थोड़ बहुत हर चीज देइत है, एक हाथे ताली नाई बाजत। ये पूछा केहू का कुछ देती कि लेन जाना थी। अस बात ही नाई है, लइ जात ही, कभो नोन मांग लइ जात, कभो माचिस के तीली मांग लइ जात ही, बहुत सारी चीज हमहू देहे ही, लेकिन हमें कोई नाई देवा चाहत है। हम सोचे तोहरे घर से इनकार नाई होत है। अब तोहरे तमाम आम तूर के आवा है, छतों पर धरे रहू बरिया बरिया, यहूँ धरे आंगनवा में। हम कहे जाई मांग ले, 2-4 किलो दइहें, दइहें ना, चार ठो दाली और चटनी खातिर दइ दइहें, अतने बहुत है। अब हमरे मर्दे के रुपया बम्बई से आए नाई ना, ना तो हम आम खरीद लाइत बाजार से, सुकलाइन उकलाइन के कुछ ना। हमें पता है बड़की जीजी हमें दइ दइहें, कोई दे या ना दे। हाँ, हाँ, बड़की जीजी तो बैठी हैं दान के चौरा पा ना, दान लुटावा थी। तोहार हर चीजिया मोल मिला था और हमार फ्री के है। याद करा भाई, लहसुनवे मांगे आ गए रहे जब महंगान रहा लहसुनवा, तो कहियो कि रुपया के मिलत है, बाजार से लइ लियो। हम जवन बचाए ही ओका बेच के रुपया ले कि हम व्यवहार मा दइ देई। और हम ज्यादा मंगई ना गए रहन, एक पूती मांगे गए रहन, हमार नंदो आया रहे, तो ललका केवटी दाल बनाए रही, कही जा ले आवा लहसुनवा मांग लावा, उनके चटकीला के बहुत आ बेचबो करत ही, चार दाना दइ दइहें तो दलिया तनी नीक के छौंक के उठे। काहे से कि केवटी वेवटी दाल बढ़िया चटकुआर के जब तक ना छौंका तब तक ना नीक लागत। अब तब देहे रहू, याद करा का कहे रहू, जा बाजार में मिलत है, पैसा के मिलत है, पैसा लावा तब दइ दी। हाँ, तो अमवो बाजार में पैसा के मिलत है, जा वहीं लइ लियो। हमें तो बताए ना रहो बड़की जीजी तू ई बात, नहीं तो हम इनका बहुत सारी चीज तब से दइ चुकेन। लौकी देहन, कोहड़ा देहन, नेनुआ, भिंडी, तरोई, जब सब्जी तूरे जाई थी, जब हुआँ खड़ी जात कौनो न कौनो सब्जी देई था इनका। वैसे बहुत सारी चीज लइ जात ही, तो हमें बतावे के रहा तू का? ए बड़की जीजी, आमे और लहसुन में बहुत फर्क है। लहसुन 400-500 रुपया किलो रहा, अब आम है 20-30 रुपया किलो बिकत है। हाँ, तो 400 रुपया, 500 रुपया किलो के चीज तू दुई दाना दइ देती हो, तो हमार रुपया ज्यादा बच जात है। अब तू 20-30 रुपया किलो के चीज नहीं खरीद पावत है, हमें 400-500 रुपया के चीज खरीदे के नसीहत देती रहू, कौने मुँह आए बाटू कहा है? ए बहिनी, तोहरे सब ना बड़ी ढीठ हियो। तोहार बूढ़ा बैठी हैं और तू उनके सामने मना करत यहाँ। हमरे सब एक ही, हमार बूढ़ा अगर बैठी रहत तो हमरे सब ना हाँ कह सकी ना ना कह सकी, लेकिन जस तोहरे सब बूढ़ा के वैल्यू खतम कइ देहे यहाँ, अपने कुल जनी मलकिन भय हा। ऐसा है, वैल्यू हमार नाई खतम भय बा, वैल्यू खतम भय बा तोहरे बूढ़ा के, समझू? तोहार बूढ़ा सूमी रही, केहू का कुछ देत लेत ना रही, तो ना देखो तो उनका आगे कइ देत हो। और कुल मामले में अपना आगे रहत। हमरे पतोहन का ई नाय है, हमार पतोह जवन कही तवन करत ही। और रही बात, हम लेनी देनी बंद कइ दिहे। अब सब जे उनका दियत है, वही का वही दियत ही। ई मलकातम उनके लगे चला गा, समझू? अब पाँच हाथे के बात इन्हें बोला करही आए के। ए बहिनी, न दिहु न लिहु, खामखा दस बात सुनायो। चली अपने घर का। हाँ, हाँ, जाओ, जाओ, दोबारा से आयो ना। हर चीज पर आए के नजर गड़ाए जइहें और मांगे अइहें, अपना ना कुछ दे न लिए। लौटाए तो देत गयो, लेकिन अब बगिया मा लड़कन का पठाई दा, कैसी बड़ी चट्टिन ही, तूर तार के आम कुल छुट्टी करे, समझ में आए कि नाहीं, पेड़ों पर चढ़ जात है। कल्लुआ, ए कल्लुआ, सलोनी अलोनी के लेके जा बगिया में खेल वहीं। और दुई जने जाओ, दुई जने आओ, छकड़ा भर हो, रखाओ कौनो मेर, नाहीं तूरे जरूर अचार बनइबे बाटे, यही मारे आए रही हैं। हाँ, तो अगर आज ये हमें तूरत मिली गई ना, तो इनका हम तूर के बैठाउब, यह बात जाने रही। हम तो झोंटवा उखाड़ के मारब इनका। वाह, वाह, चटकीला आए के बगिया में पहुँचियो। बहुत होशियार बनत रही देवरान जेठानी। हुआँ लागत रहा कि एक ठो आम दाली में दई दइहें त न जाने हीरा मोती आए। अरे कौनो बात ही नाहीं ना, अब चटकीला पहुँची है, जब तक तू सब बगिया आउबू ना आम वाम काट के, तब तक हमरे घरे एक बोरा आम पहुँच जाए। अरे हम तूर के टिबिलिया पे लुकवाए देब, आधा आधा बोरिया कइके ढोआउब। अतना आम लदा है, लेकिन तीन जनी कचार कचार कई के दिही नाय। अरे बुढ़िया के चलत दइन देत एक आध किलो, लेकिन नाही, जाओ खरीद लियो। हम आज तक कुछ ना खरीदन, जवन चीज हमरे खेते बगिया में भय भय नाही हम चोरी किहन है। अता लई त जाबे करब चोराई के, का कई नहीं हम मटका भैंसिया हुआ और सुकुट्ठा हो, जुल्फिया हो, घुंघुटा हो। अले, ये तो चटकीला काकी यही हमले अमवा के पेलवा चल के आम झारत यहाँ। लुका अब्बा हम बोलाए थी तल्लू भैया। ए तल्लू भैया, तल्लू भैया, देखा चटकीला काकी कुल आम तोड़ लेत यहाँ। ए चटकीला काकी, ए, उतरा नीचे उतरा। हमार बड़की अम्मा कहे यहाँ केहू पेड़े पर आम न तूरे दे, चला उतरा। हम दाई दौल के बुलाए लाई, तल्लू भैया तब तक इंदा लोटे लेंगे। अरे कल्लू बेटवा, तू अपने बड़की अम्मा के सिखाए में लाग्या। तुहे नाई पता है कि आमे का सीजन है, खटाई अचार के, दाली में छोड़े के, चटनी बनावे के। चाठू तूर लेत है दाली का, चटनी का, अचारे भर के ना तूरबे। जाने, तू तो हमार आपन बेटवा है, कहा तो 10-20 रुपया तुहे दई देई, तू तो जा तू दुकानी से तब तक चीज सामान खाए आवा, तब तक हम तूरी लेबे थोर बहुत। ना, ना, ऐस बात ही नाहीं ना, हमें हमार आम सही चाही, हम 10-20 रुपया में नाहीं बिकित। अरे बेटवा, हम तुहे 20 के बजाय 50 दई दी, चले? हाँ, तो 50 देबू तो ज्यादा ना तूरियो, 50 रुपया भर के तूरियो। यस एक पंथ दुई काज हो जाए, कल्लू तोहार रुपयवो मिल जाए और अमो रखाए उठे, थोड़े बहुत तो तूरे दियबे, तो बड़की अम्मा तना ना अंदाजा लगाए हैं। और अगर जानी गई बड़की अम्मा तो हमरो हड्डिया गोड्डिया तूर देइहैं सथवा। 50 रुपयवा लइके जाई हम, तब तक ठंडा और चाह समोसा कई आई कुछ नाश्ता पानी, तब तक चटकीला काकी 1-2 किलो तूरिहैं, बात बराबर रहे, ज्यादा नुकसानो न होए घरे वालन के, हमरो फायदा हो जाए। अब बस हम चाहे बगिया में पूरा दिना बैठे रही, घरा वाले 5 रुपया नाहीं दे वाले हैं, हियाँ 50 मिलत है। हाँ, हाँ, हम तुहे 50 रुपया देबे। तू जो ना है ना, जा, खाए आवा, चौराहो पर तो जाबे, समोसा वाले के दुकनिया पर। अच्छा, अच्छा, तो लावा दे रुपया पहिले, तब अमवा तूरा, नाहीं लइके चली जाबू, तब हम पैसा वैसा न देबू। अच्छा कल्लू सुना, हम बगिया मा तो रुपया लइके आए ना ही। हम चुप्पे आम तूर तूर के नीचे गिरावत ही, फिर बिन के लइके जाबे, टिबिली धरबे, फिर हुआँ से लइके जाबे घर का। तो एक काम तू करा, जा चौराहा पा, चाह वाले से और समोसा वाले से कहि देहा कि हमका चटकीला काकी पठई, 50 रुपया के सामान खवाए दे हमका, नहीं 25 के आज खाए लेहा, 25 के काल खाए लेहा। अच्छा ठीक है काकी, लेकिन तू पहिले अमवा तूर के हियाँ से चली जा, ना तू ज्यादा तूरी लेबू 50 से। अब जब हमकरे हियाँ 500 रुपया जमा के, हम तुका 50 रुपया खाए का कहत ही, तो तू एतरा विश्वास नाहीं मानता है कि एतरे बड़े पेड़े में हम का कुली तूरी लइ जाबे? तोहका 50 रुपया के बदले 2 किलो का त तू कहे हा, हम 2 किलो तूरब, जा तू। ए चट्टिनिया, उतर, उतर, तोर हिम्मत कैसे परी हमरे पेड़े पे चढ़े का? तोर सास चट्टिन, जिया सास चट्टिन, नहीं हाथ तहूँ पाई गए। चट्टिनिया उतरी आउ, तहका जब अंगना से पतोहे ना आम दिही, तब बगिया में हमें पता रहा तू जाबियो। अरे कल्लू निमहुर काटू अपने आँखी का आगे आम तुराई रहा है। वह लतवा खींच के मारा कलुआ के पिठिया पा अम्मा, वह मारा, सही होइ जाए। भवानी काटा आवा रखावे, चोरी करत है। उतरिया भत्तर काटब ना आए के तोहका कचरब। कल्लू कहता बाद में हिसाब किताब होए, पहिले इनका झटियावा। उड़ के मार कूद के दखिनाही। लो भतरा काटे जाए के बहुत आम दूसरे के मत तरावत ही। ना पौती मंगनी त चोरी करत ही। इतना लात मारब ना इनका, का जिए जनिहैं, आज के बाद ये चोरी न करिहैं। कोहड़ा, लौकी, कटहर, जौन कुन सहतूत, करौंदा, आम, कुछ इमली, कुछ हमरे बचाए नाहीं पावत। यह चट्टिनी के मारा न जानी कहाँ का चट्टिन, ई हमरे गाँव घर मा बसि गए चट्टिनिया। उखाड़ के झटा भुइयां पटक लाए के। आओ तो आवे तो हमहू आज बताइत है। होए जाए जौन थाना पुलिस करे खोए कई ले आज ही। बहुत ज्यादा ये बनी जाती हैं। इनका 100 बार समझाएन कि अपने बूढ़ा वाली हरकत पर ना आवा करा। ना हमार पतोह बक्सा वाली नाहीं है, लेकिन ये ना माने का तैयार होती। नीचे उतर। हे बड़की जिज्जी छोड़ दे, हे ललका जिज्जी, हे दखिनहा छोड़ दे, गलती होइ गई, आज के बाद ना करबे। सीजन के चीज रही, हम कहे हमरे रुपया नाहीं है, मर्द बम्बई में है, छोड़ दे बहिनी, छोड़ दे। कहाँ जाती हम माई, कहाँ जाती है? और लैला दुइ चार ठो तब जा। अबे बहुत कम प्रसाद पाए, तू का कई चक्कर मना के हन। खरबूजा के चोरी मारेन, लौकी के चोरी मारेन, कटहरे के चोरी मारेन, आमे के चोरी मारेन, कंडी के चोरी मारेन। तू अतरा काहे हमरे घर पर नजर राखा तू? तोहरन खातिर हमरे सब बोई थे लगाई थे, हैं? तोहरे समझ में ना आए उते कितनी मेहनत से ये सबे करत जात है। तोहरे ससुर के तो बगिया है, नाई फरी तो नाई फरी, अगली साल फरे। कभो कोई का कुछ देबो करा कर, मगनी दे दे, मान ला नाई खरीदे के बूथ है तो। ए चटकीला भागी चला रहा है, इन्हन मारी डरी है, इन्हन दैत्य यही, डाइन यही राक्षसीन। गई डाइनिया, अत्तो ने महुर काटू, घर का मनई होई के तू आम रखावत है कि ये चोरी करावत है? अरे रुपया उपया के लालच मा तुरवावत होए, फ्री मा ना कहे होए, हमें सब पता है। दखिना, ई तोहरे लड़का के बहुत गंदी आदत ही कि चाह समोसा पर बिक जात है, कब्बो भी जब भी देखा जब भी रुपया के ऊपर होत है के बात। ए कल्लू, हम आज तुहें हिदायत देत ही, आज के बाद अगर तोहार हम ई बात सुनेन कि तू रुपया लई के कोई का अपने घर का सामान बेचा या चोरी करवाया, तो तोहार महतारी तुका बाद में लतियाए, हम तुहें पहिले कड़ियाउब। यह कल का तोहार आदत परी रहे, तो तू कहूँ नौकरी करे जाबे, वहूँ गद्दारी करबे। तनिक कोई रुपया दई दे घूस पात, तो तू ओका टहल कई देबे। हैं? ई सब आदत छोड़ दे, नहीं बहुत बुरा हुआ है आगे जाए के। ऐसे गांव देश मा चटिन होत ही, जे घर के लड़के बच्चन का बर्बाद कई देत ही, रुपया के पैसा के लालच दई के, और हाथ सफा कई देंगे अपना। आपन आदत तो खराब ही नहीं है, चोरी चकारी के लड़कन ओकर खराब करत ही। आप सब बताइए वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर जरूर करिए। मने हमार पतोह ना रहे तो हमरे घर के चीज ही ना बचे। बेटवन का कौनो मतलब ना है, नाती चोरी चकारी कराए दिए। आप सब बताइए बात सही है कि ना? हमार पतोह अच्छी हैं कि ना अच्छी हैं? कमेंट हमरे पतोहन के नाम से करत जाया।